हाथ निकारत। अच्छा, अच्छा। नाही बाटे, कहे में रहा, हाथ निकारत ना आवे। चाहे हम कह दे, चाहे बुढ़िया कह दे ने। हाँ, कहे में रहा है। इनकर हाँ। चल, हे दो घर और दिखात बाटे है। इहूँ चल मांगत जाके चली। तब वो आज बहुत मिला बाटे है, हैं? कितना घरे में ये फुटकारे में जना उनके सब घरे कौनो आदमी नहीं रहते। आदमी इज्जत जनबे नहीं करते। अरे, पहिले जमाना रहा न, भिखारी सब बैठाई के पानी पियावे, खियावे। ननका। हाँ। देखात नाई है घरा में। अरे केहू बा हो? ए मलकिन। का दादा? अरे बहरवा निकरि आओ भैया। बतावा दादा। यह भिक्षा मांगत ही। काम गटरा सुनान नाई। चला बिटिया, कौनो बात ना, लेकिन भिक्षा दे दे। चला बैठे। बैठा कहीं। जा ले आओ बच्ची, जा, जा ले बैठे आओ। रहे, आवत ही ले। ठीक, ठीक। बैठ भाई, तहूँ थक होबे हमरे साथे न। हम बैठे। बैठ जाता ना। ना। बैठ जाए भाई, जल्दी उठ जाए, पाके तक बैठ। हाँ, कहता दुआई उठाओ, हम बैठे। चल भाई। ए भैया। हाँ? कब से घरा में गई न भाई, निकरी ना आए। पता न कहानी गलती नहीं। हमारी लागत कुछ मिले न का? आई दे बुलावा। अरे का भैया, घरा में से निकरबा करबियो? हमारी जान त कुछ न मिले का, बल्कि इतने देर में दूसर दुआर देख ले होई। हाँ, कुछ मिले ही होई। न? हाँ। यह पहिले के जमाना रहा है, भिखारी के देखे के बाद सब इज्जत से बैठावै, हाँ। पानी पियावै, खाना खियावै, तो सबके देखत है, घर दुआर एकदम खिला रहा है। आज के जमाना बा, भिखारी देखेन, भितराय गइन घरे में एकदम, थहवै लागे, वैसे ही भगवान धनौत देत हैं। हाँ। हैं? हाँ। जितने पहले साधु सन्यासी के इज्जत करत रहेन, भिखारिन के पानी पियावत रहेन, घरे घरे एक्कै चूल्हा में 22 जने खात रहेन। हैं? आज देखे, 22 जने बदे 22 चूल्हा बा, तब वो कायदे से खाई नाई पावतेन भैया। इहे कारण है, जान ले। सही कहा। जाना? हाँ, अरे कायदे से प्रेम से देखा, बैठावा, कमाई दे, नाहिन दे, लेकिन प्रेम से बैठ के बतलाई त सकत हेन, हाँ। हाल चाल त पूछ सकत हेन न। सही कहा। इतना त कह सकत हेन। अब घरे में गए के बाद निकरते ही ना यही, इहउ ना कहई आइन कि मिले कि न मिले, हैं? चल जाए का? देखा। अरे केहू बा घर में, निकरबू न का हो? अरे का निकरबू कि नाय घरा में से? हाँ दादा, कहा थे अम्मा, हमें पता नहीं कहाँ धर दे, कुछ मिलता ही नहीं है। वाह रे बिटिया वाह, अब छोला, समोसा, चाउमीन, आय, चिकन चिल्ली खाए खोए तो ओके बदे भैया सबके जेबा से 500 के नोट निकल जात है, लेकिन भिखारी के दे बदे 1 रुपया ना निकलत, न चाउर निकले, न दाल, कुछ न निकले। चल भैया, चल अंतई। चला। चल। चला, हाँ, हाँ। हाँ। ए, अरे भाई रे। चल भैया, अब भाई सब गत्ते गत्ते मंगाए के खाए ले ही। भिखारी के देख होए न, जना मूड़े पे घान गिर गया, घान गिर कर आवे, इतनी बड़ी विपत्ति आएगी।